फैजाबाद के पानवा सुपरिया हमरे मन के, फैजाबाद के पानवा सुपरिया हमरे मन के। सासु हमरे मन के, ससुर हमरे मन के, सासु हमरे मन के, ससुर हमरे मन के। सैया बड़ी माना करत है अपने मन के, सैया बड़ी माना करत है अपने मन के। फैजाबाद के पानवा सुपरिया हमरे मन के, फैजाबाद के पानवा सुपरिया हमरे मन के। जेठ हमरे मन के, जेठानी हमरे मन के, जेठ हमरे मन के, जेठानी हमरे मन के। सैया बड़ी माना करत है अपने मन के, सैया बड़ी माना करत है अपने मन के। फैजाबाद के पानवा सुपरिया हमरे मन के, फैजाबाद के पानवा सुपरिया हमरे मन के। देवर हमरे मन के, देवरानी हमरे मन के, देवर हमरे मन के, देवरानी हमरे मन के। सैया बड़ी माना करत है अपने मन के, सैया बड़ी माना करत है अपने मन के। फैजाबाद के पानवा सुपरिया हमरे मन के। ननदी हमरे मन के, ननदोई हमरे मन के, ननदी हमरे मन के, ननदोई हमरे मन के। सैया बड़ी माना करत है अपने मन के, सैया बड़ी माना करत है अपने मन के। फैजाबाद के पानवा सुपरिया हमरे मन के, फैजाबाद के पानवा सुपरिया हमरे मन के। अतना जीव कचान बाटे, अतना बहारो, लीपो, सैतो, लेकिन ये लड़किया मरिया धुरिया धुरखुंड कई दियत बाटे। एकदम से नहीं जरा कहते पाई जाए तो उठा के पटक दी जूते, सबका सपरिन जाते। लड़किया ना सोचिए कि महतारी इतना मेहनत करत बाटी ही, तो एका लीपा पोता बाटे तो ओकर रहाई दी, मारी नहीं, एकदम से नहीं धुरिया धुरखुंड कई दी बाटे। तो ही घामे मैया और ना एको काम हुअत बाटे। दिन भर कामे काम, कामे काम से हमार जीव कचाई गवा एकदम से नी। का करी हम, समझ में ना आवत है। ला कलुआ गोहराई, आ जाई अपने बहिनी के टहरी आई तनी भर। बहुत दिन होइगा बहिनी के नाई गए ना, जाई बढ़िया से सेवा पानी करवाई। ओ कलुआ, कलुआ रे, हियाँ आओ तो। हमार लड़कवो नाई सुनत बाटे, के जानी कहाँ चला जात है। अतना गुस्सा लागत है, आ जाए तब उन्हें हम बताई। या ये घरे 1 मिनट रुकी है ना कि 1 मिनट रुकाई, कौनो काम लागे तो सुन लिए भला। बूढ़ा खाली दिन भर पसरी रही है, खाए ले हैं बस। ई नाई बाटे कि द्वारा मोहरा पर बैठी जाई, देखा करी पसपैया, कुछ ना। एक जने हमरे है ई, खाली दिन भर हुए तास उड़ाई है, दिन भर हुए तास फेटी है, और उन्हें कौनो काम नाई बाटे। एक ठो लड़का बाटे, उहो जारे भूजे डारत है एकदम से नी, एकदम से कचुआए बहाए दियत है ये सब जने। का मम्मी, का करे हमें गोहराई है? तो बहिनी से गोहरावत ही। हाय रे दादा, ई नौका कपड़ा पहिन लिहो बाटे, जूता उता पहिन लिहो है, आय? तो के कहा रहा पहिरे कहीं झरसाव कोई लाहू नहीं कहे? जानत बाटे कि मौसी के जाए का तोरे कपड़ा लत्ता को रुकत नहीं है, आय? तू ई नहीं है कि एको कपड़ा धरे रहो। अरे अम्मा, तो का भर सब जने पहिरे ना तो हमहू पहिन लियन। तो हम तो एकदम धरे धरे रात बाटे काली। अच्छा ठीक बाटे, पहिन लिहो है तो चलो मौसी के चला जाए। ई नहीं कि हाँ यहीं बैठा रहो खाली। अच्छा मम्मी, ठीक बाटे, ठीक है, हम जाइत बाटे मुंह हाथ धोए के, और माटी वाटी लाग बाटे, धूर उर जौन झाड़ पोंछ लीत बाटे, ये कपड़ा पहिर के हम चल दिया भाई। हाँ, हाँ, ठीक बाटे, ठीक है, जाओ, फट से नी तैयार होके आओ, मुंह हाथ धोए के। ई झोंटवा है, जौन झोंटवा फुलाए बाटे, एका पानी कस के लगाई लियो कि एकदम से पट्ट होई जाए झारे पहिया। देखो मम्मी, कुल बात कहो, लेकिन हमरे बारे में ना कहो, काहे कि हमार बार बहुत ही ज्यादा खूबसूरत घुंघरैले बाल है हमार। हम एपर तो अपन जान न्यौछावर कर दी जान। चला जाओ, वैसे से ना पेटुल्ला घाटा उठा के पटकब तू ही छितराइन जाबो। जो तोहरे बड़ा बात आवत बाटे, आज दिन से जाना परान तजत बाटे। फेंकब उठाई के ही चार चक्कर बस ऐसे जाबो जुरते, हाँ? दहिजरी पुताऊ नहीं कहे। हमरे साड़ी वाड़ी नाई, हम का करी, हमार दीदी का कहिहैं, का कहिहैं हमार दीदी, ये कहिहैं कि हाँ, ऐसे नटिनी घर चली आई। काने वाने में ये पहिरे बाटेन सब ई गोल्डन हुए, गोल्डन लोहा तामा हुए, इहो नहीं कि सोने का एक्को हमरे चीज हुए, एक्को चीज नाई बाटे, का कहिहैं हमार दीदी। आई हुए जौन कहिहैं तौन कहा करिहैं, कह देब कलरिये ही मेर है, कह उतर गए सड़िया कलरिये। आई बहिनी तैयार बाटेन, यही से पहिरे पहरे चली जाबे। ई नाई है कि हाँ हम चली दूसर कपड़ा लत्ता बदली। दूसर ना बदला बहिनी, खाली हम अपने बहिनी के जाइत बाटे तब फेंकित है कि हमरे दुई तल्ला तीन तल्ला घर बना है, ई है ऊ है, लेकिन देखते ही आप सब लोग खाली खपड़े का घर है पुराने जमाना का। और बहिनी ई कुल माटी के दीवार हुए, इहो नहीं कि ईंटा हुए, ई माटी हुए सब, और गोबर है और चूना से लीप सहित के कौनो मेर उज्जर कई दिया जात बाटे कि नीक लागे देखे मइहाँ। अब आप लोग से एक रिक्वेस्ट है, अगर आप चैनल पर नवा हो तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लियो। अगर आप लाइक नहीं करत हो तो लाइक जरूर कर दियो भैया बाबू। आप लोग वीडियो देखे वाले, आप लोग बिल्कुल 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 लाइक नहीं करत बाटे हो। हमार महतारी बाप के जाने कहाँ लाइके बियाह गौन कई गए रहा। ये घर मा ना खाए के सुख, ना पहिरे के सुख, ना रहे के सुख। खाली काम, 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 काम दिन भर करो बस, और कोनो काम काज नहीं रहत है कि हाँ कोनो काम काज परे तो नीक से नीक कपड़ा लत्ता पहिर रह लियो। लेकिन बहिनी का करी, हमार दीदी ही तनी घर दुआर वाली, उनके आगे तो हम फिक्का रहबे ना। उन्हें बढ़िया से नी सज बज के देखाई, देखावट करब, भले हम डुप्लीकेट पहिरे हैं तो का से नी। जाइत बाटे अब बड़ा कन बियगलिया मुड़े धरब, आ कलुआ कहिया, और बलाई बहु चल दियब, कलुआ हमार जूता सूता पहिरे न है, चाहे चोरिए के हुए। कल्लू, ओ कलुआ, हियाँ आ बेटा। हाँ मम्मी, आ गए, बताओ का कहत हो? अरे मुँहा मुँहा धोयो, कहन ना बार झाड़ ले, लेकिन ते बार झाड़िस नहीं, अपने मन के वाली करत ही जब करत ही। चल मौसी खिया। पल्ला ला भाई, तू बंदे नाई की हुआ काटी, चलो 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 लगाए बाटी खाली। अरे हमें पल्लवा बंद करत के घड़ी लागी रे, आय? चल बे ते अगवा अगवा। मौसी घर आइ गए, मौसी घर आ भैया, मौसी कहिया। ए मौसी, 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 कहाँ गई? मौसी देखाते नहीं, अम्मा कहाँ गई? दीदी, ओ दीदी, बड़की दीदी कहाँ ही हो? ई तो लागत है हमरे कलुआ का अम्मा आइन बाटा है, हमार बहिनिया आई ही। अरे बच्ची आई गई, आओ बैठो, आओ बैठो, आओ, आओ, आओ। अरे बहिनी बस कर, बस कर बहिनी, बहुत दिन बाद होइगा मिला गा ते, कितना करेजवा जुड़ाई गावा। हाँ दीदी सही कहत बाटी, इतना दिन होइगा, इतना दिन होइगा, एक साल डेढ़ होइगा आयन नाई रहा, बहुत मोह लाग रहा, हमकन काम धाम छोड़ो, चलो पहले दीदी से भेटाई के आई। अच्छा बच्ची आओ खटिया बैठो तो पानी वानी घर में से ले आई। मौसी नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा, तना बड़ा होइगा लड़कवा हमार। आओ लाला बैठो, खटिया पा बैठो। हे दीदी, हमें सबका बहिरवा काहे बैठाई दियो बाटे? घरा में ये ले चलो ना, एसी ओसी चलाओ ही। हे बहिनी, हमरे एसी ओसी नाई बाटे, आओ लाइट वाइट रहा, लाइटिया चला गा है, हम जानत बाटे गरीब मनई हन। तब दीदी इन्वर्टरो नाई लगवाइस कि पंखा चलाई दे? नाई बहिनी, हमरे इन्वर्टर इन्वर्टर कुछ नाई बाटे, कुछ नाई बाटे। बैठो बहन, नलके से पानी भर के लाइत बाटे ठंडा ठंडा, पी लियो आराम से नी। आई दीदी हमार के जानी कौन मेर ऐसी रहत बाटी, लेकिन का कही बहिनी, हमार दीदी तो इतना बड़ा घर द्वार बनवाई, हमरे तो कुछो नाई बाटे। लंबी लंबी हम खाली फेंकते हन बस, देखते ही सब जनी खपड़ायल घर, हमरे दीदी का तो बढ़िया घर हइये है, खाली दीदी कहिया हम जराए पाई मेर कहित है। पनिया हम का लइ जाई, ना चिनिये बाटे ना भेलिये है, कौने चीजी का हम लइ जाई दादा? चाय और पानी दी कि चाय बनाई, समझे में नाई आवत है कुछ। तो बड़े पुरुष पर हमार बहिन आई ही। अरे दीदी, पेड़वा ना लेके आई, ना रसगुल्लवा, ना छेनवा, ना और कुछ, ना बर्फिया लेके, सूखे पनिया लेके चली आई है। हे बहिनी, का करी, आज घर में यहाँ कुछ नाई बाटे, सब खतम होइगा बाटे, तो खाली पनिये पी लियो। आ दीदी, तो तोहरे यस नाई बाटे कि हाँ, दुई दाना चीनी नाई बाटे, ना तो बात आई जाए तो वैसे जानत बाटी गर्मी महीना है, वैसे पानी नाई पी जात है। अरे बहिनी, हम ना जानत रहन तू आवत बाटी, ना चीनी कहाँ, मिठाई उठाई मंगा ली, भेलिया रहा, भेलियो हराई गवा। अरे दीदी, ई बात नाई बाटे, मने हम आए हैं तो हम बहिन में कौनो बात नाई है, और केउ खास नात बात आई जात तब। कल्लू बेटा, तुहू पनिया पी लियो। नाई मौसी, हमरे नाई प्यास लाग बाटे। हे मम्मी, हम जाई चला जाई खेली आई मामा मामा सथवा। हाँ भैया, जा खेलियो जा। आ दीदी, जो हमें पता होत तू इतना गरीब बाटी, तो हम तोरे खियाँ कब्बो अइबे न करित। का करी हमें, जब हमार बहिनिया यही मेर बोलत बाटी, तो और सब जनी कौन मेर बोलत होइहें? हम इतना गरीब बाटेन, तब्बे तो हमें अतना सब जनी बोलत ही। हमार बहिन होइके जब हमें कही डारिस, तो और सब जनी गाँव गढ़ी वाले और का कहत होइहें? आ दीदी, इतना गर्मी बाटे, तू लाई हुए दुआरे बैठाई दी बाटे, वो घमछाही लागत बाटे, हैं? अरे बच्ची, जब हमरे कूलर और पंखा नाई बाटे, एसी नाई लाग है, तो हम तुम्हें का करे घर में ले जाके बैठाई दिए? घर में यहाँ ऐसा नाई ले जाए थे कि घर में गर्मी लागे, ऐसी दुआरे देखो कितना हरियर हरियर पेड़ बाटे, बहरिया चलत है तो बहुत तेज बयार लागत है। हमरे सब जनी यही वल्लता बाटे, देखो बिछौना छौना सब ऐसे ही मोड़ धइ दिया जात है। संजय जूने लड़के और हम सब जनी ही बिछाए कोलर जावा जात बाटे, एक लाइन से खटिया परा है। कौन में जीजा बाटे? जीजा का ना कहे चाहिए कि हाँ लाओ सब चीज की व्यवस्था करो, हैं? हमरे खियाँ जात बाटी तो टंगरी पसार के सोवत बाटी, खूब हवा लियत हियो। अब हियाँ तोहरे अंटता ही नाई बाटे कुछ। अरे तू बहिन बाटी कि एकदम से निकबाड़ी? अरे बहिनी, तू बहिन होइके ई मेर बोलत बाटी, आज तक के हमें केउ बोल नाई पावा है कौनो चीज के। लवन्ना नाई धे पाइन बाटे कि हाँ फलानी ऐसे बाटी, फलानी वैसी। तू तो सगी बहिन नाई, दुश्मन जानत बाटी, एकदम से दुश्मन। जानत बाटी कि हमरे घर में एसी लाग बाटे, तो लाई बाटे हियाँ बैठाई दी हुए, हैं? तुम्हें का पता कि हमरे घर में एसी लाग है कि काव लाग बाटे? हे दीदी, वते हुए के हुए आवत बाटी हैं? अरे बहिनी, वह हमरे बड़के बुढ़ऊ के पतुआ हुए आवत बाटी। उही में तार चलउए बाटे तो का होई है? देवरान जेठान तुमसे का बोलिहैं? हरदम झगड़वे करे रहत होबो। अरे ना आवे तो ठीक है बाटे। ये बहिन नाई हमार सौतन हुए, जैसे ये मेर सुनात बाटी। ये बहिन हुए कि दुश्मन हुए दुश्मन। अरे अब से जाबे इनके घर तब देखब कि का मारे के एसी, कूलर, चौपहिया सब चीज इनके, बड़ा घमंडी हुए जात ही जवन बड़ी बड़ी हाँकत ही। यो कहिहैं कि हाँ इनके बहिनिया कौन मेर ही। बहिनी रहे दी, ना बलाई तो ठीक है बाटे, ना आवत तो नीक रहे, भगवान चली जाए। अरे दीदी तो का मने मनवा गुनगुनात बाटी, कुछ बोलबो मुँहा से नी? अरे बहिनी कुछ नाई, वैसे कुछ सोचे लागे ना, और कुछ नाई। चलो बहिनी घरे में बैठो, चलो। आ दीदी दुनिया भर के घाम लागत है, देखत है घमछाही घमछाही बाटे। ई ना कहबो कि हाँ चली छाहे बैठी, तब इन्हें से सोचित बाटे मारे घाम के हमरे ही में एकदम चक्कर आवे लाग। अरे भौजी तू कहिया आयु है, हम जानी नाई पायन। बड़की जीजी कहिया आइन ही आए? अरे हमार भौजाई हमरे नैहरवा के हुई है। अरे बहिनी, ई कहाँ से आई गई दादा? अब्बा ई तो मारी हमार पोल पट्टी खोल के रख दी पूरा, मारी ढिंढोरा मचाई दी ढिंढोरा। हम अपने दीदी के अगवा कितना बड़ी बड़ी हाँकत रहेन, अब का करी हम? ई भतार काटी कहाँ से आई गई? अरे बहिनी, और हाल चाल का ठीक बाटे? अरे दीदी के आए ना चलिए ना बेटा आए, बहुत मुँह लाग रहा है। बहिनी तारो घर आई बाटे? हाँ भौजी, हमरो घर आई बाटे। हम कहन कि अब आइन बाटे तो चाहे भेटाए ली, हमरे अम्मा का हाल चाल बताओ, हमरे भैया वैया ठीक रहत बाटे, मैं भौजी ओजी। अरे बहिनी, तो बहुत दिन होइगा गई नाई नैहरे ओहरे, का बात बाटे? अरे भौजी, नाई गएन, काम बाटे, ऐसा जानत ही गोहूँ लाही सरसों सब काटे के बाटे। लाही वाही तो अब खत्म होइगा है, लेकिन गोहूँ तो अभी काटे दवावे के बाटे। अब काम वाम ओराए जाई, बिया हुआ छोड़ देबे धाने का, तब आइबे, तब एक महीना रहबे। अम्मा से बताई दिहो भौजी। बहिनी, तू हियाँ कैसे चली आई, कैसे जान पाई कि हम हियाँ आयन बाटे? अरे तू अपने पूछ लियो अपने बड़की दीदी से नी, हम रोज आइत बाटे दुपहरिया में यहाँ। इनके लगे आइत है, बहुत नीक बाटी, बहुत नीक अकिल बुद्धि दियत बाटी। अरे भौजी, बहुत हार ओ कनवा नवा के बड़ा नीक लागत बाटे, कहाँ से खरीदी रहा भौजी? हे बच्ची हे, तोरे दुइ तीन ठो तो हमहू दे दे, हमरे नाई बाटे। केसत हम कही कि हाँ हम मांग के लायन बाटे, कौन मेर हम कही? हे दीदी, रहा दियो भाई, हम नवा नवा खरीदेन बाटे, हम पहिले पुरान हो जाई तब तू ले लियो। लेकिन भौजी, इतना पैसा कहाँ से तू पाई गयू सेटे खरीदे भरे कहीं, हाँ? कहाँ से पाई गई इतना पैसा? भैया तो कमाए जाते ही नाई है कहूँ। हे बहिनी, हम बैठे बैठे थक गए बाटे। अब हम चाहे दीदी, चलो हमें बताई दी, हम वाला जाए तो हमार मुड़ोड़ा बहुत पिरात बाटे, नाचे लागे एकदम से नी। हे दीदी, तू चलो ई। अरे बहिनी, तू चलो, हम आइत बाटे, छोटका आइन, तनी भर हाल चाल पूछ ली न होके तब आइत है। तू चलो घर में लो, जाना तू कोठरिया ना हुई, घर में जावल लो। नहीं खिड़की लागल, खिड़की दे बेरिया बड़ा नीक कयावत बाटे। हे छोटका, तुमसे एक बात कही। हाँ बड़की जीजी, कहो कौन बात? बताओ हमसे, और तुमसे कौनो बात छुपा बाटे कि छुपी? बताओ, बताओ, हम तहार जौन होए लायक होई तौन करबे, मदद करबे जीजी, बताओ ई। हे बहिनी, तुमसे का कही अब, हमार बहिनिया ना, हमरे आज घच्चू नाई रहा, चीनियो नाई रहा, ना भेलिए रहा, तौन पानी दिया ना, पनिया नाई पी, देखत बाटी दे, गिलसवा धरा, देखो वाला ताको कस थुका बाटे। अब सही में है अपन अड़ान बाटे, अब थोड़े कन जानो कुल्लवे कई दिनी पनिया नाई पीनी, गिलसवा भरा वैसे धरा बाटे, बड़की आई बड़ी बड़ गई मारे वाली बनी ही। मैं तो लागत बाटे कुछ दाल मा काला बाटे। खुद के तो है नाई घर दुआर ढंग के बना, दूसरे नल से पानी लावत ही तब पियत बाटी, नहाए खोई तब बाल्टी भर भर लई है। हमें लागत है केहू के मंगनी मांग के लाई पहिरी सी। एकर करतुतिया हम सब जानी थे, खाली अपने बहिनिया से ही झूठा देखावा करत ही बस, बड़ी बड़ी हाँकत ही खाली। हे बहिनी, हमरे घरे पंखा वंखा नाई जाए, अपने बहिनिया का हाँक दी पंखा वंखा तनी भर, बेना वेना डोलाई दी तो, और तनी भर सोए जाए, बेचारी थक गई ही। अरे बड़की जीजी, जाओ, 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 कोनो बात नहीं है, फिर अइबे हम मिल लेबे, हाँ, जाओ। आई ही ऐसी बड़ा बड़ गई मारत बाटी, हमरे नैहरिया के पतुआ हुए, औ अब्बे जो कह दी तो रह जाए मुँह लगाए के वैसे। हाँ, नहीं तो गुस्सवे लागत है जब जे झूठ है बोलत है तब। अरे दीदी, हमार केसानी कहाँ रह गई? तो घर में जैसे गए तैसे इतना डर लाग गए हमरे, हनी हनी घर बाटे। हैं, नहीं तो गुस्सवे लागत बाटे। अब बच्ची तो ऐसी काहे आके बैठ गई से? आ जाना थी दीदी, हम गर्मी में ना रह पाइत बाटे, इतना गर्मी हमार मूड पिराए लागला, हम तनी भर वल्ली जाई। बहुत हालत हमार खराब हो गई गर्मी में। हम जानित कि तोहरे के यहाँ इतना गर्मी है तो हम अइबे न करित। अरे दीदी, हमार मुड़वा फाटा जात है, बहुत तेज से पिरात बाटे, बहुत तेज से। का बच्ची, तहार मुड़वा दबाई दी है? हाँ दीदी, दबा देती तो सही रहत, बहुत तेज से पिरात है। हमार इतना तबीयत खराब है, करिया पिरात है, खोंखी आवत बाटे। ससुइया नहीं ले जात बाटे। हाँ रे बिट्टी, तोरे तो बुखार है जैसे। हाँ दीदी, बहुत तेज मुड़वा पिरात बाटे, हमें दवाई मंगाई दियो, हम खा लिया, आराम हो जाए। बहुत तेज हमार हालत खराब हो गवा है। हे बच्ची, तो पैसा से धरे हुए तो मंगाई दी, हमरे पैसवा नाई है। मने बच्ची, अतै तो बहिने से नी कितना बढ़ गई हाँकत रही, पैसा नाई बाटे, का होइगा पैसा सब? अरे दीदी, तुहें दवाइया लावे को तो ले आओ, और ज्यादा तीन पाँच ना करो, पैसा हुआ तो हम तोरे के यहाँ भाग के अइबे, आई। अरे दीदी, हम कैसत कही, कैसत कही कि हमरे जिंदगी में, हमरे जिंदगी में आग लाग गा बाटे। एक एक रुपया के हम तरसित बाटे। जीजा ना जाते तार कमाए माए, कलुआ हमारे अलग अलग कुकुरन का छुछुआन करत बाटे। ई सब तोरे के भाग के आने, हम खाली झूठी देखावा करे देन देखावा। तब ना छोटकी आ रही, तब लागत बाटे कुल जानत रही, आए तबे रिस के मारे चली गई ही। हाँ दीदी, हमार हकीकत सारा जानत रही, वही बच्ची आई ना आजे। ऐसे नहीं हम अखिया मार दिया ना, वही चली गई ना चुपाई मार के। हम कहन हमरे दीदी से कुछ ना कहे, हम झूठे झूठे इसी फेंकित बाटे। दीदी हमें माफ कर दियो, हमसे बहुत बड़ी गलती हो गई दीदी, हमें माफ कर दियो। अरे बहिनी, तू काहे टेंशन लियत बाटी? मने तू हमार बड़ी बहिन हो और तुम्हें हम ऐसन करे दिया बयां? जानित बाटे कि हाँ, मुसीबत दुख सबके ऊपर आ जाते बच्ची, लेकिन इमे नाय करा जात बाटे। अपने बहिन से नहीं इसमें झुठाई मारी, अब आई बाटे पानी नाय पी बाटे, थूक दी हुए, चीनी पियला खरती लड़ाई कइ ली हुए, इमे नाय करा जात बाटे। जानत ही तोहरो गरीबिया है, हमरो गरीबिया बाटे, तो गरीबी गरीबी बहिन कहीं दिया कहीं मेर करा जात है। झूठा देखावा कई दिन, झूठा देखावा कौनो काम के नाई है। तो इसे नहीं हमें सबका जवन है वतनन में खुश रही चाही, झूठा देखावा करे कौनो फायदा नाई है आज के जमाना में यहाँ।